हम बताए, मंजूर इतने नालायक हैं, अगर तनको काम ना देखे, सारा काम साले बिगाड़ देहैं। ये दे ट्राली बताओ, अबहीं ये दे हियाँ खड़ी है और हुआँ पता नहीं मशीन चालू भई कि नहीं, ला फोन लगाए का। हेलो, कहाँ हो? ये दे ट्राली हियाँ खड़ी है, का लइके वहाँ पहुँचो, मशीन चालू होइ गई। आज अगर 50 ट्राली माटी ना गिरवायो तो सोच लो फिर काम सारा बिगड़ जाई। अरे जल्दी लइके का जाओ यार, हुआँ पे यहाँ जल्दी आओ। ए, बाबूजी। हाँ, का बा चचा? ओ भैया, जेसीबी तुम्हरी ना चल रही है? हाँ, जेसीबी वा हमरे नहीं आई, मंजूर साले इतने नालायक हैं चचा। अब ये बताओ, मुझे ट्राली लेके नहीं पहुँचे हैं वहाँ। सही बात। तो भैया, कई रुपया ट्राली लेते हो माटी? ट्राली? हाँ। 1000 रुपया ट्राली लीत हैं माटी। 1000 रुपया ट्राली? हाँ चचा। ठीक तो है यार। हमका तनी काम रहा, तनी मट्टी डरवा देती हो हमरी। मट्टी डरवा देबे, कई ट्राली डारे गए? अरे भैया, बस 10 ट्राली मट्टी डरवा देओ, बस काम होइ जाए हमरा। ठीक, 10 ट्राली डरवा देबे। मट्टी हमार रही कि तुम्हार है कहूँ जुगाड़? मट्टी केरा इंतजाम है, हमरे खेतवा से न खोद के हैं। हाँ। वो पहुँचाए देहो। तब ठीक है, हम पहुँचा देबे, ठीक। तो भैया फिर लगवाए देओ कल से। कल से? कल से काम चालू कराए देओ। कल से जे चना पे हुआँ जो है हमार मशीन चालू है, सारा काम बिगड़ जी। अरे तो जेसीबी तुम्हरे पास दुई दुई हैं, एक हमरे खेतवा में लगवाए देओ। दोनों हुआँ चल रही चचा, रोज 50 ट्राली के यार बयाना लेहे परे हैं, अगर नहीं डारब तो अगला आदमी गुस्साए जी। वा बात हम समझे थे, लेकिन हमरा समझो काम बिगड़ जाई। बिगड़ ही ना हुआँ जाई, अभी 2 दिन में काम कहूँ बिगड़ जात है यार। 2-3 दिन में डरवा देओ, काम हमरा सारा नाश होइ जाई, फिर होई ना पाए काम हमरा। काहे नाश होइ जी? 2 दिन में काम बिगड़ जाई। अरे सुनो, हमरी बात तो सुनी हो भैया। तो बताओ चचा, जा रहे हैं, हमार मशीन हुआँ चल। हमरा खेत है पीछे, हाँ। पट्टीदार खेत है आगे। अच्छा। समझो? और वो 3-4 दिन में अपना खेतवा दी बोए। अगर जहाँ बोए दिहिस, हाँ। तो जब तक फसल कट ना जाए, तब तक हम मट्टी भैया कहाँ से नहीं लेब? वो निकारे ही ना दी अपने खेतवा में ट्राली। अब आवा है ऊँट पहाड़ के नीचे, इनका 1000 रुपया बताए रहन ट्राली, अब इनकी फंसी है, ई 2000 पे यहाँ हमसे डरवइहैं, अगर गर्ज फंसी तो डरवइबे करिहैं। भैया सुनो चचा, हाँ। आज अब काम तुम्हार ना होइ पाई, 4 दिन, 4 दिन रुके के पड़ी, अगर अर्जेंट डरवावे के है तो 2000 रुपया ट्राली ले आबे। अरे भैया, 2000 ट्राली बहुत ज्यादा बताए रहे हो तुम यार, कुछ कम लगाए लेओ। अगला आदमी के यार काम छोड़ के यहाँ अइबे, वो सारा जो है हमार जितना हर्जाना खर्चा लागी और ट्राली ढूंढब, पैसा तो लगबे करी। तो सुनाओ, अगर डरवाना है अर्जेंट में यहाँ, तो 2000 रुपया ट्राली देओ, ना तो काम नहीं हो पाई। 2000 भैया ज्यादा बता रहे हो, कुछ मुनासिब पैसा लगाए लो, गरीब आदमी समझ। खाली 10 ट्राली लगाओ, हमका भैया पुल थोड़ो पटवावे के है। 10 ट्राली में का हो यार, फटाफट डर पड़ जी। 10 ट्राली यानी कि 3 घंटे में काम होइ जी। चलो इनका बताए, 15,000 रुपया देओ तो तुम्हार जो है दसों ट्राली डार देबे हम। 1500 रुपया ट्राली? हाँ, 15,000 देओ तो काम होइ जाई, वरना जाओ चचा, रहा दो, कोई बात नहीं। भैया, बहुत ज्यादा बताए रहे हो यार। तो चचा, काम नहीं पे हमका छोड़ो, हमका जल्दी जाए दो। हमरा काम बिगड़ जाए, सुनो तो भैया। का सुने का चचा? हमरा काम बिगड़ जाए सारा, अगर न डरी हो मट्टी। तो कहाँ से नहीं, हम बताए तो है ना, 4 दिन रुके के पड़ी ना, तो फिर 1500 रुपया ट्राली देओ। तो यार गर्ज समझ लो, तुम्हार रुपये बढ़ावत जाए रहे हो। अभी 100 रुपया ले लो एक्स्ट्रा ट्राली, 1100 रुपया में डाल दो, 11,000 रुपया ले लो। हाँ, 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 1450 रुपया ट्राली ले आबे, एकदम डरवाओ तो बताओ ना, हम जाए, हमका देर हो रही, बताओ। अरे तुम तो मारे हुआँ बहुत बड़े नेता बनती हो। अरे जाओ, पता नहीं कहाँ से आ जाए तू, दिमाग खाए यार। देख लेबे तुमको, कितने बड़े नेता हो। देख लो, एक तो जेसीबी से खुदाई कराओ, नंबर 2 का काम करत हैं, ताकि हमसे न अंग्रेजी बोली हैं, हमरे इलाके में आके हमसे न अंग्रेजी। अबहिन देखो इनका ठिकाने लगाई थे, बहुत बड़े नेता बनत हैं। अबहिन देखो सारी अंग्रेजी निकर जाए इनकी। हेलो, हाँ दरोगा साहब, अरे आ जाओ, तुम्हारा काम बन जाए, बहुत जल्दी आओ, बस बता रहे हैं ना। अब जेसीबी में है डीजल खत्म हो गवा का? हम बताए यार, तुम्हरो सबका काम, दुई ड्रम जो है डीजल लेके भेजो तुरंत पेट्रोल पंप लेके आवे, हमरो उधर पैसा कमी है, जल्दी भेजो। अरे दरोगा साहब, दरोगा साहब नमस्ते। नमस्ते, ये जो है जेसीबी तुम्हरी चल रही है? हाँ दरोगा साहब, हमरे न चल रही, का काम पड़ेगा अगर तुमका हियाँ आवे के पड़ेगा? काम पड़ेगा, हमरे इलाके में तुम दुई नंबर का काम कर रहे हो, हैं? तुमका साहब कोई बताइस नहीं, साहब से हमार बात होइ गई रहा, परमिशन लेहे हैं यार। कौन साहब से बात भई रहा? परमिशन दिखाओ। अरे साहब, गुस्सा दिखा है, बात कइ लेते हो साहब से ने। नहीं, हम बात करें, कोई परमिशन नहीं है, परमिशन होते तो दिखाओ फिर। अरे साहब, तुम इतना गुस्सा हो ना, कुछ लई दे के जो है मामला खत्म करो। तुमहूँ वहाँ बिगड़े जा रहे हो। हमका तुम घूस दे रहे हो। ये ट्रैक्टर और ट्राली और जेसीबी सारी सीज कर देबे। चलो हमरे साथ। अरे, अरे, चलो। साहब, माफ करियो, गलती हुई गई, सीज ना करो, परमिशन ले रहन तुमका साहब, कोई बताइत नहीं है, अब हम का बताए। कोई बात नहीं साहब, अब आ गए हो तो खाली हाथ नहीं जाए देबे, अपना हिस्सा साहब काट लो और मामला हियाँ रफा दफा करो ना, बहुत नुकसान हुई जी साहब, मशीनें हमरी चल रही है, काम सारा बंद हुई जी। ए, लाओ, 1 लाख रुपया दो। 1 लाख रुपया? 1 लाख रुपया के तो साहब अभी कामो नहीं भवा है, कम ले लो कुछ। ए, ट्रैक्टर ट्राली मट्टी 2 नंबर पर चलावत हो, तुम्हरे पास जो है 1 लाख रुपया नहीं है। 1 लाख रुपया दो तबहिन छोड़ब। साहब, सारे ड्राइवरन के बाँट देहेन, अभी एक्को रुपया नहीं है। ई देख, 50,000 रुपया है, एमे से आधे ले लो। लाओ, अब बाकी जो है थाने में आके यहाँ दे जाओ, ठीक है? ठीक साहब, ठीक, ठीक। हाँ। ठीक साहब, नमस्ते। नमस्ते। ये दरोगा तो बहुत, का अब हम बताए, समझो कि बर्बाद कर दे। जरूर ई चच्चा के यार काम होई, इनका जोन मट्टी नहीं डारे हैं, यहाँ जाके यहाँ दरोगा के बुलाई से, ये वो भर पइहैं हमसे, ठीक है। गाड़ी सर्विसिंग करवा लेव फ्री में, यहाँ मोटरसाइकिल सर्विस करवा लेव। लागत यहाँ घरवा है इनका, यह दे गाड़ी खड़ी है, चलो आज तो काम बन जाई। हाँ भैया, का कर रहे हो तुम गाड़ी में? हम गाड़ी सर्विस करे आए हैं भैया। कहाँ से नहीं आई हो गाड़ी सर्विस करे? जहाँ से ने लाए रहा एजेंसी से ने, हम एजेंसी से ने आए हैं गाड़ी सर्विस करे। अरे एजेंसी वाले खुदे आवत, बुलावत हैं यार। बुलावत रहा भैया, पहिले देखो, पहिले बुलावत रहा, अब हुआँ जो है बहुत भीड़ लागत है, तो हुआँ जो है आदमी के टाइम मिल नहीं पावत, हर्जा खर्चा के क्या भाई, तो जो एजेंसी वाले दुई रखिन मैकेनिक कि घरन घरन जाओ सर्विस करे, तो हम घर पर आए हैं सर्विस करे भैया। अच्छा, तो कोई चार्ज वार्ज तो नहीं लेते? 1 रुपया भैया नहीं, फ्री, फ्री में यहाँ गाड़ी सर्विस हुई। अरे फ्री में यहाँ तो कर दे यार। ठीक भैया, डबल स्टैंड पे यहाँ लगाओ। ले लो, लगा दिए हम। ठीक भैया, बैठो, अबे तुम्हार गाड़ी जो है सर्विस करे दे रहे हम। कत्ती देर लागी अम्मा? अरे भैया, बहुत ज्यादा, 20 मिनट लगिहैं। अरे अब जल्दी कर दे यार, हमको महमूदाबाद जाए के है। महमूदाबाद जी हो? हाँ। ठीक भैया, बैठो, बैठो। हाँ, जल्दी करो। अरे यार, झोला में हमरे मोबिल तो है नहीं, हुआँ एजेंसी भूल गए न। अरे यार, तुम कत्ता देर करी हो, कत्ती दूर है एजेंसी? एजेंसी बस भैया 1 किलोमीटर है, गाड़ी के तुम चाबी देव, बस अब यह मोबिल उठा के लाए, चेंज कर दे, सर्विस समझो हुई गई। तो जल्दी जाओ यार, फिर जल्दी आवे, हम ये रुके हैं। ठीक, यो हमार भैया झोला देखे रहो, लड़का खौड़ बौड़ ना बनाओ, सारे रिंच रखे हैं। वो हम हैं देखे हैं। ठीक, ठीक। जाओ। 2 घंटा होइ गई, साला कहाँ रहि गवा है? का बात, गाड़ी के चाबी लाओ, हमका खेत जाना है, काम है। अरे अब्बा, वो जो है सर्विस करे गवा है। को सर्विस करे गवा है? अरे वो सर्विस करे आवा रहा है तो वह ले गवा है गाड़ी। सर्विस एजेंसी में होती है कि घर में होती है सर्विसिंग, यो बताओ। अरे वो आवा रहा है कहीं जो है फ्री में कर देबे तो हम कर दो। बौखल नहीं के, फ्री में तो एजेंसी में होती है, हैं? आधा घंटा लागे सर्विसिंग हो जाए, को आवा रहा है? अरे वह मोड़ पर वाली एजेंसी का आदमी आवा रहा है। कत्ती देर होइ गए? होई तो 1 घंटा गए हैं। 1 घंटा? हाँ। 5 मिनट लागत है आवत जाते, और वो गाड़ी लेके, अबे नहीं, 1 मिनट लो, पूछे थे अबे को कीका पठाइन है सर्विसिंग करे खातिर। हेलो, हाँ राहुल भैया, अरे यार, तुमरे वहाँ से ना कोई गाड़ी सर्विसिंग करे आवा रहा है यहाँ घर का हमरे? अरे वह गाड़ी जौन अभी नई खरीदे हैं 10 दिन भे, नहीं आवा? तुमने भेजे हो? अरे दादा, लागत है कोई 420 करके गाड़ी लेके भाग गवा घर से हमरे। अरे यार, हम का जानी, हमरा लौंडा बौखल है, का बताई का हम। ले गवा गाड़ी। अरे अब्बा, हम का जानी रहा कि लुहवा गाड़ी लिए चला जाए, हम सोचे फ्री में हो जाई। अरे बौखल नहीं के, नहीं के, लूट के न बर्बाद करके नई गाड़ी खरीदे रहन और नई गाड़ी उठवा दी घर से, बताओ ऐसा बौखल। तो भैया पहला कमेंट आवा है। सबसे पहले कमेंट आवा है मुश्ताक ड्राइवर भैया केरा। अच्छा। ई लिखते हैं मुश्ताक ड्राइवर सिंगाही से, जिला खीरी, आपकी कॉमेडी बहुत अच्छी है पर थोड़ा और सुधार कर लीजिए। मुश्ताक ड्राइवर भैया खीरी से देख रहे, बहुत बहुत शुक्रिया, सुधार करब, अब बताए हो बिल्कुल यार। भैया बताओ, सुधार करा जे, जो बताओ का सुधार करी है, तो सुधार करा जे। अगला कमेंट है शानू सिंह का, लिखावत हैं दूसरा पार्ट डालो, अच्छा है अजीत भाई। शानू हरदोई, ग्राम आलमपुर। शानू हरदोई भाई का बहुत बहुत शुक्रिया, आलमपुर से देख रहे हैं। ठीक है, और एक और कमेंट आवा है मोहम्मद रिजवान, लिखत हैं, आप लोग यार अजीत भाई मेरा कमेंट नहीं पढ़ते हो, हम सिंड्रीला की तरफ से बोल रहे हैं, हरदोई जिला। मोहम्मद रुजवान भाई, बहुत बहुत शुक्रिया, कमेंट पढ़ दिहा गा आपका। देखो, कमेंट करिहो, वीडियो के लाइक शेयर करिहो तो कमेंट पढ़ा जाए, आज नहीं कल पढ़ दिहा जाए। अभिषेक मिश्रा भैया कमेंट करिन, अजीज भाई बहुत अच्छी वीडियो बनाते हैं, हम निघासन से बोल रहे हैं, हम आपकी सारी वीडियो देखते हैं, हमारा भी नाम लीजिए भाई, कमेंट हमारा भी पढ़िए। देखो। अभिषेक मिश्रा भाई, आपका कमेंट पढ़ा गा, कमेंट सबका पढ़ा जाए, करो तो यार। वीडियो लाइक शेयर करो और बढ़िया से कमेंट करो, कमेंट जरूर पढ़ा जाए। कमेंट सबके पढ़े जात, आपो क पढ़ा जाए, हिम्मत ना हारो, कमेंट करत रहो। ई वीडियो कमेंट करो, अगली वीडियो तुम्हरा नाम पढ़ा जाए, ठीक है भैया? तो वीडियो के लाइक कर देउ, शेयर कर देउ।